का रे मंगरुआ, नरदहवा को काहे मार के गिरा दिया है रे? हाँ? गांव में रह के मारपीट करते हो साले। अबहीं तुम्हारे ऊपर हम अटेम्प्ट टू मर्डर का केस लगा के तुम्हारी जिंदगी बर्बाद करके तब छोड़ेंगे। इतना तुम अच्छी तरीके से जान लेना, जिंदगी में जमानत नहीं होने देंगे तुम्हारी। बस साहब, जान पउते नाहीं पूरा मामला। नरदाहे एक ठो कुकुर पाले हैं। या मंगरू सबेरे सबेरे जात रहे दिशा मैदान कहिया, उ कुकुरा इनके फ्यूज कंडक्टरवा उड़ाए लइ गए। काट लिहिस बहुत अड़बंगे, अब फ्यूज कंडक्टर इनके गायब है, या डिब्बा यस घूमे। केथू करम में नाई रह गए। अबहीं नवा नवा बेचारू बियाह भरा, हमरे तो समझम ना आवत का करें, देखते ना टेंगरिया फैलाए घूमत है। काट लिहिस इनका, हिसाब किताब काट के लइके चला गए, कुकुरौ नाई मिलत बा कि मने वसे छीन झपट के कौनो मेर जाए, टाँका टूकी लगवाए, फिर से दुरुस्त करें। अब यह मेर में का होइ पाई साहब? मतलब बहुत ज्यादा गलत हो गया तुम्हारे साथ में। लंगोटी अंगोटी नहीं बांधते हो, हाँ? ऐसा सुरक्षित रखता है आदमी अपना सर सामान, और तुम ऐसे खोल के चल दोगे तो भाई अब गलत तो बहुत हो गया तुम्हारे साथ में। फिर भी मारपीट तो नहीं शोभा देती है ना, किसी को मार के तुम अंधा कर दोगे इस तरीके से। साहब, मौज न लिहो का बताए देते नाहीं, हमरे कुछ बिलगात उलगात नाहीं, एकदम खून सवार है हमरे आँखी परिया। अब बताओ, तू ही बताओ हमें। अबहीं हमार बियाह भय, गवन आए मुश्किल से 10 रोज भय है। अब इनका कुकुर हमें बधिया कइ दे सरेआम। हम का करी, कहाँ जाई मूड़ पटकी? तो मारब ना इनका, हम पूजा करब सार के। सौदाइया नहीं समझाएन कि आपन कुकुर बांध के रखो, नाई वका खरती है तैयार में। देख लियो हमारे साथे काव कीस इनका कुकुर। अब तू बताओ, हम आए हो यहाँ खीस निपोरत बिना मतलब के। अरे तो बौरहा मनई, ई बताओ, जब कुकुरा तोहार काट के लइके भागा तो तुहैं कुकुरा क हेरे चाहत रहा कि नहीं मार के गिरा दिहो तू? तुहैं कुकुरा का हेरे चाही, ओकरे पाछे जाए चाही, आपन सौदा सामान तुहैं वसे छोड़े चाही कौनो मेर के, मारो लोप कइ दियो हद बनाई के कुल से गयो तू, हाँ? काका, हम तो मारे दर्द के बेहाल रहेन, हमरे होश चेत न रहा, तो कुकुरा का कटार खदेरी हम। तू यार उल्टो ऐसी बात बतुआत हो, या चाहे हमरे कुछ सूझत उझत नाहीं बा, का बताई देई जाए। हम गाँव फूँक दिया बियाह में, गाँव भर हम फूँक के तब मानब, का बताई देई जाए, चाहे हमार होइ जाए फांसी। नहीं, नहीं, मंगरू, ऐसा है कि कुछ उल्टा सीधा करने की आवश्यकता नहीं है बेटा। अब तो जौन होना था हो गया। अब कुत्ते की जात, उसके ऊपर ना तो एफआईआर हो सकता है, ना और कौनो कार्रवाई हम कर सकता हूँ। इसमें एक ही चीज सबसे ज्यादा कारगर रहती है, अपनी सुरक्षा अपने हाथ में है। जानो, सुरक्षित अगर गए होते, हाथ में कोई डंडा लाठी लिए होते, तो काहे तुम्हारे साथ इतना भयंकर दुर्घटना घट जाती? हाँ? अपनी सुरक्षा करते नहीं हो और उसके बाद में तुम गांव में मर्डर कर दोगे ऐसे। ये तो वाजिब नहीं है बेटा। गजब जबरदस्ती है, हाँ? तुहैं साहब सुबह के बनाए दिस रहा, बौरहा मनई कहिया। का मने ताला वाला लगवा ली, लोहा वोहा पहिर ले, सभई जवन कपड़ा लत्ता पहिरे थे, तवन हमहू पहिरे रहन, लुंगी लपेटे रहन, चड्ढी पहिरे रहन। या साहब, हमरे दुख के कौनो ओर छोर है नाई साहब। हमसे बिना मतलब न लपटियाओ नाई, हम अबहीं चार छह कत्ल करब गउँवा में यहाँ। आए यहाँ हमें ज्ञान दिए, हमार तो ई जाने रहो कि हमार सुर्खी झुरात है। या ना देख ना सकी, तन्हे निगाह के सामने दूर कर दो ना, इनके पता नहीं काव काव काट डारा बब्बा हम उठा गया सा। साहेब, इनका फ्यूज कंडक्टरवा कुकुरवा जब काटिस है तो खाए पिए नाहीं रहा, वो छोड़ के वो काम कपड़ा में बांध के धरिया, ये सब हमार बतिया सुने के तैयार नहीं है। इनके खिलाफ केस करो, हमें बहुत मारिन है, अधमरा कइ दीन है एकदम। वोका कपड़ा में बांध के वहीं हमरे खूंटी में टांगा बा, जाए आपन लइ लिए, जौन मन कहे तौन करे, लेकिन इनके खिलाफ केस बने के चाही साहेब। गजब का पागल है रे नरदहवा। अरे कौनो खूंटी में टांगने की चीज है, जहाँ टांगने की चीज है, दइ दो, हुआँ टांगे वांगे, अपन जाए टाँका टूकी लगवावे, खराब हो जाए कि रही। पागल कहीं का। अब कुत्ता तुम्हारा काटा है, केस तुम्हारे ऊपर बनता है, बहुत गलत जगह पर काट लिया है। ये कौनो मामला नहीं, कुत्ते को अपने बांध के रखना चाहिए। जब इतना कटखौना कुत्ता है तो उसको संभालना चाहिए कि नहीं संभालना चाहिए? अब बताओ, उसको बेचारे को बधिया कर दिया, अभी जवान जाहिल आदमी है, और उसके बाद में केस करने पे लगे हो। जाओ, इसका सामान दो, जाए अपन सिलावे फरावे का जौन मन कहे तौन करे। बिना मतलब पागल आदमी हो तुम। हम तो जाने न मंगरू तोहार जिंदगी चौपट होइ गए, लेकिन ये टांगे बाटे समझदार हैं, जानो नरदाहे बहुत समझदार हैं, चाहे कितनो दुश्मनी होइ जाए, लेकिन तोहार सामान खराब नाहीं होइ दीन है। जाओ फटाक से ओका लियो, टाँका टूकी लगवाओ, ना देर होइ जाई तब सीव न जाई, सब कुछ मिलक बदियो तू बर्बाद हो जाओ। जाओ भागो हियाँ से, ई केस वेस बाद में होई, पहले सियाए वाए के आओ तू।